का जानी कहाँ गएन दोनों। ए बड़का, छोटका रे! हाँ, माई। दोनों मिला यहाँ आवा ता। आवत है माई। जल्दी आवा। बताओ माई। तो हाँ माई, बोल। बतावत हई। बोल, बोल। सुना तोहूँ, सुन ला। का माई, बताओ। अरे बतैबी, सुनबई करब। दुनू पतोहियन के। हाँ, हाँ। जानत हा, पेटे में लड़किया बा। हाँ, जानत हाँ। है माई। हाँ, जानत हा ना? हाँ। दुनू के ले जाए के चेक करा लिया बा। अरे माई, ते पगलान है का? कैसन चेक करा लिया बा? जतना कही उतना सुना चप मार के। चेकिंग कराए के ते का पाइबे? हमें जानकारी होइ जाए का हौ। का जानकारी होए तोहैं? दुनू के जानकारी होइ जाए, लड़की हौ कि लड़का हौ। तो का भा, लड़की और लड़का में कौन फर्क बा? ते पगलान है का? चाहे लड़की होए, चाहे लड़का होए। जतना कही उतने सुना, ज्यादा जवाब जिन लगावा। का रे माई, आजकल जांच फांच कहाँ होत है? चुपई रहे, जहाँ पैसा फेंकबा उहीं काम होइ जाए। का रे माई, ई कुल कानूनन अपराध हो, ई कुल होत ना। मारब चार ठे कनवा के जरिया, ज्यादा जवाब लगाइबा त। चल अच्छा ठीक है माई, जैसे कहबे वैसे करब, लेकिन माई पैसा वैसा ना, कैसे जांच होए? पैसा ना, पैसा तो हम देब, चाहे हमार गहना गुरिया बेची ना, चाहे हमें कतौ से जात हम कर्जा फर्जा काट के लिए आई, लेकिन ले जो के जांच कराए के लेके आओ बहुत जल्दी। ठीक माई, जो लियाओ पैसो दे जाई। तो दुनों मिलक जांच करावे के होए? दुनों के जांच करावे के होए, सुनत है कि नहीं? हाँ माई, सुनत है। लड़किया हो कि लड़की, वही जांच ना? हाँ। ठीक हो, जात है, करा के लेके आई। हाँ, तुरंत जा। चला उतना भाई, हम ये पैसा चली। धरे ही रहे, खाली निकरत रहे। निकरत रहे। भैया, जांच कराए आई। जान बचावत हैं, जानत नाहीं हैं कहाँ से कहाँ जात महंगाई। छोटको, यहाँ आओ। का भैया? तै लियाई जाबे गाड़ी से, हम लियाई जाई, एक्कै गाड़ी बा, जानत है। हाँ भैया, जानत है, तू टेंशन जिन ला, हम पैदल आराम से लिया धीरे धीरे आवत है, तू भौजी के बैठा के गाड़ी से लेके चला। मलकिन आओ। चल तै बस। कहाँ लिया चलत है? कत्तो लिया चलत है, पहले तै बैठ, चल। हरदम चल, भौजी के बैठा। कानून लगाए रहबू, जितना माई कहे उतना ना करबू। बैठा। माई के लेके बैठ। हाँ। भैया आए जल्दी से लिया के। ठीक भैया, चला आवत है। ए मलकिन, का हौ? चला जल्दी चली। कहाँ जाए के बा? चला जौन डॉक्टरी चले के बा माई कहे से। फट से चलाओ, चली आवा। कहो हे। का? हमें कहाँ तू लिया के चलत है, बतौतो नाई है। तोहे जाना बहुत जरूरी हो का? अरे काहे ना जानब जरूरी हो, अब लिया के उड़त है, हमहू जाने के चाहे। डॉक्टरी लिया के चलत है। का करे, हमरे तो कुछ भवई नहीं, आप कैसे केथा बिना डॉक्टरी जात है हम। चलत है चेक करावे, लड़किया बा कि लड़की। अरे लड़किया हो चाहे लड़की, केथा बिना चेकअपवा होत, का मतलब है? चाहे लड़किया हो चाहे लड़की, का लड़के लड़की होबे का थे, बनरा बनरी होए का? नहीं, हमें लड़किया चाहे। लड़किया चाहे है। और लड़की? लड़की हमें ना चाहे। तोहे चाहे ना, हमें चाहे लड़की हो चाहे लड़किया, हम दोनों लेब। नहीं, पहले जौन बोलते हो उतने कहबे कि ना करबे? ज्यादा जिन मूड खराब कर। चल मने ना चेक कराओ, अंदर चलाओ। आई गया, उतर। चल, चल पहले तोर कराई सोनोग्राफी, ओकरे बाद पता दे। भैया, ओ डॉक्टर साहब। हाँ भाई, बोलो। कुछ काम रहा आपसे, तनिका आ जाए लगा। धीरे हाँ, तो काम है तो बोलिए ना। साहब, वो तनिका डॉक्टर साहब से मिले के रहा। डॉक्टर साहब इतना खाली है, मिले के रहा? अभी समय लगेगा। साहब, बहुत अर्जेंट काम हो। अर्जेंट काम है? हाँ, हाँ। हाँ, तब भी समय लगेगा। काम क्या है, बताओ। साहब, काम आपसे ना बताए सके, डॉक्टर साहब मिलवा देता तो काम बताए देते। नहीं, तब नहीं मिलवा पाएंगे। पहले काम तुम बताओ, तब बताएं। साहब, वो जौन लड़किया और लड़की वाली जचवा ना होत, उहे करवावे के रहा। भाग जाओ यहाँ से, जांच फांच नहीं होता यहाँ। अरे साहब, अगर कुछ चाहे तो ले, लेकिन साहब करवाए साहब, बहुत अर्जेंट काम हो साहब, परेशान है एकदम। परेशान कर रहे हो मुझे, भाग जाओ यहाँ से, मैं कह रहा हूँ, यहाँ पे जांच नहीं होता। अरे साहब, जितना चाह मुँह मांगा दे दे साहब, लेकिन बता दे साहब। कहोगे तो नहीं? पागल है साहब। हाँ, कुछ आधार कार्ड ले, प्रूफ तौर पे जौन चाहे तो ले, लेकिन जचिए कह दे। हाँ, ठीक है, मेरे व्हाट्सएप पे आधार कार्ड नंबर भेज दो। हाँ, आधार कार्ड नंबर का आधार कार्ड पे? वही आधार कार्ड फोटो। अच्छा, ठीक है साहब। हाँ। पैसा वैसा कितना साहब? पैसा लगभग दे दो। हम डॉक्टर से परामर्श ले लें, उसके बाद तुम्हें पैसा बता दें। जा, अच्छा सर जी, पूछ के आओ, जल्दी आओ। ठीक है, ठीक। हमें खड़ा है। ठीक है। हाँ, सुन लो। हाँ। 10,000 लगेगा। अरे साहब, दो ही जनी हैं। तो 20,000 लगेगा ना? ठीक है साहब, तो हम लिए के अंदर आवत है। हाँ, लेके आओ। ठीक। ठीक। कहो हे। का? नंबरवा कितना लेट में अरे, आए? 22 नंबर हो तोहार, 20 चलत है, वहाँ दुई नंबर और बर्दाश्त करे, ओकरे बाद आए 23 नंबर भैया हो। बिना खाए पिए लिया के चला आई है, हमरे भूख लाग बा। हाँ, तो नमकीन पानी भाई, जौन मस्का है, कहाँ गए कुल? माई तोहर बुझ थोड़ा और बर्दाश्त करा, बस बुझ के पैसा देत ही, एक चाय पियाई दिए, होइए। चल अच्छा। 29 होइए। मारी सेल्फी, जवन selfie. Compounder. Yes sir. Mobile टीप रहे हो, बदतमीजी कर रहे हो तुम। नहीं सर। जो लिंग टेस्ट वाले हैं, उन्हें पहले भेजो, उनका नंबर आ गया, कुछ ध्यान दो। अच्छा, वो सर लिंग परीक्षण वाले हैं। हाँ। वो मोहित। हाँ। सर, आप अंदर जाइए, मैं भेज रहा हूँ। मोबाइल पे कम ध्यान दो, ड्यूटी पे ज्यादा ध्यान दो। Okay sir. बदतमीज कहीं के। Okay sir. 22 नंबर चंपा, पति के नाम झरोखन, अंदर जाएं। चंपा, 22 नंबर आए, अंदर जा त, उठा। ये जाइबे? हाँ, उठा, जल्दी जा। आओ भाई, लो, जाओ अंदर फट से। 23 नंबर राजकली, पति के नाम गजोधर, अंदर जाए। हे हो। का हो? सुते आए हैं हॉस्पिटल में। वो देखा, हमार नंबरवा आ गया। जा, ठीक बा, जा। तू ना चलबा? चला, चला, जा, तू चेक करा के आवा। जात है। लो, जाओ, फट जाओ, जल्दी जाओ। देखा दीदी, गिरी हम। हुआ दोनों लोग काम? हाँ भैया, हो गया हमन का काम। झरोखन और गजोधर, इधर आओ। ए गजोधर, डॉक्टर साहब बोलावत हन, चल। चला। हाँ डॉक्टर साहब, बोले। ठीक हो डॉक्टर साहब। ठीक है, तब मैं चलता हूँ। ठीक है, ठीक। चला हो, बाहरे बताई अब। चला भौजी, चला बाहरे, भैया गए। अरे डॉक्टर, का बताएं? चला, बताइब घरे। चला, चला, चल लेते हम। आवा। आज हमार दुनू लड़किया सबेरवा गए हैं, दुनू पतोहिन के चेक करावे। अबे तक आएन ना, पता न केतना उहई टाइम। अरे हे, आइ गएन। का भैया, का? बैठा, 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 का बताएन? पूछ ले इन्ने से। का दुल्हन, का बताएन? मम्मी, इन्ने से पूछ ले, हमने जात है। पूछ ले, दुनों मिले बताइहीं। तनिका तू हर बैठ जाओ। यार बैठा दुल्हन, का दुल्हन, का बताएन? हे मम्मी। हाँ? हमार चेकअप में निकलल हमरे लड़का बा। लड़का बा? हाँ। अरे हमार रनिया, तोहार नसीब जाग गए, तोरे साथे साथे हमार जाग गए। कितनी खुशी के दिन भगवान आज सुनाए हैं। अरे मोरी माई, माई, हमार लाल होइ जाई त हमें घाटे पे लइ जाई। हमार दिन जाग जाए, हमरे घर में बधाई बाजे। हम तो आज गाँव भर लड्डू बाँटब। ठीक है मम्मी। हाँ, का है रानी, अरे हमार रानी हइन है, अब इनकर सेवा और बढ़ जाए, इनकर खातरी और बढ़ जाए हमरे रनिया के। अच्छा चला ठीक है, हमरे ये दुल्हन का, दुल्हन का बताएन? लड़की होए लक्ष्मी। लड़की? अरे बापा रे बापा, इतनी महंगाई में तो हमार सोर धोआई जाए। का भल अम्मा? अरे बाप रे बाप, ई का बताइन हमाई? ज्यादा जिन घबरा, नाहीं तो हो अस्पताल में जाए के होए। अरे बाप रे बाप। लड़की। का सुनाऊ तू? लड़की और का हो? अरे हमार तो बीपी घटत है। अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप, अरे बापा रे बापा, ई तो कुलच्छिन हौ, एकर तो कोख खराब होइ गई। ई तो घरे में रह गए, पूरे घरे के सोर उपार देहेस। अब हम का करी? जाए के, एके सबेर होत हम पैसा देत हई, एके जल्दी से जल्दी खराब कराओ। नहीं अम्मा, ऐसन कुछ नहीं है। हे अम्मा, भगवान जाए पहले दे तू ना। लड़के जौन देत हन, उ प्रसाद हौ, हम कुछ न करब। लड़की होए त का बा, लड़की हमरे जवन होए, हम उहे लेबै। हम तोके घर में रहइ न दे। अरे राम रे राम। नहीं अम्मा, हाँ। हम लड़की है, भले होए, हम खराब न करब, ऐसे जिन सो कहा। अरे राम, राम, राम। कुलच्छिनिया का जनी के लिया हमरे घर में शादी बियाह कराए देहस, हमरे घरो के सोर उपर गए। अरे राम हो राम, अब हम का करी? ऐसन अम्मा कुछ मत कहा। लड़की है वैसे। लड़की से लड़कियां होत हैं। के पढ़ाए लिखाए, के शादी बियाह करे, कहाँ से तनी बड़ी कमाई आए, हमरे समझ में नाई आवत है। अब हम न जियब तोर मारे, ना जल्दी से जल्दी जाए खलास कराओ एके। हम अम्मा कुछ न कराए, हमरे लड़की होए तो हम लड़की ही लेब। चला रनिया, चला। चलिए अम्मा, हमें बहुत कमजोरी हो गल तनी। चला, चला, तोहें बिहान सेब, संतरा, काजू, बादाम कुल मंगावत है, तोहार सेवा करब रनिया। चला। नेटा पतर काहे ना चलत? हे, नेटा ना चलत। एक बात कहब भाई, माना सुना। का माई? काल दिखाई जांच कराए के लेके आए, तोहें दवाई ले लेके चाहत रहा ना। एक बात हम कहत है, जाए तू तुरंत दवाई लेके आवा, ओकर लड़किया गिराए दे। पगलान है का रे? पगलान का है? तै तो खाली जाँचे करावे कहत रहे ना। बिटिया बा, बिहान त इतना, इतना, इतना बड़ा करे के परे, कहाँ से होए? माई, सब अपने नसीब नसीब से आवत है, ई कुल जिन सोच। होए ना, जैसे हमने भा वैसे ओकरो होइ जाए। बहुत जल्दी चला जाए, तरे में बा भलमान साहत। जाके दवाई लेके चला आवा, नहीं तो हम अब है ना, ऊ मार मार देबे तो हम हमार सुने लगबा। ठीक हो जात है। हाँ, जल्दी जा, जाँच कराए के चुम्मार के लेके चला आयन है। खियाऊ और खम्मई पर परेशाने हैं। परेशान ना रहब, इतना बड़ा बोझा लेके चल पाए? नदी के गाड़ू का खड़ा होके देखत है, बहुत जल्दी जाके दवाई लेके आवा। उ ना खाए, हम ओके जबरी खियाई, जैसे हमसे बने वैसे खियाई। ठीक है, मैं लेके आए। हाँ, जल्दी लेके आवा। अरे राम रे राम। हे बेटवा, हे। का? दवाइया लियाई हो त हमें चोरी से दे दे, हम लेके चली जाई। मतलब ना। पीछे पैंटों पर निकल, ना धीरे से निकल। हाँ, पतोहिए देख ले ना। ले ले, चल। चला, लेकिन जौन करत हऊ ना, करे के ना चाहे। ला, दवाई मिलाई देहे है ये माँ, माई लड़की होई। ले चलत हई माई खियाई जबरी, बड़े प्रेम से खियाई, तबई खाई। लड़की हो आवत हई। अरे हे रनिया, तोहई ओई दिन रच के बोल देहे, तू रिसियान हऊ। ला रनिया, खाना खाई ला। ये बेटवा सबके होत है, एकर दिक्कत तू जिन ले हो, खाई ला। हाँ, खाई ला। हम रिसियान ना है, जा खाई ले। हाँ, खाई ले। देखत त हई तोहार मुँह गिर गया बाटे। अब बिटिये बेटवा दुनिया में भगवान देत हैं, और का देत हैं? अरे, हम रिसी के रोधे बोल देहे, हमें बोले के ना चाहे ऐसन, हम गलत केहे रनिया। खाई ले, खाई ले, हम बहुत, हमार मुँह खराब बा, खाई ले, हमार बहिनी, खाई ले। अरे कैसन आवत है खनवा, कैसन चक्कर आवत है। का रनिया, का भा? पता न काहे मेरे पलटी होता। आय? ओक टूटत। अरे रनिया, खाइ ल दोई कबार रनिया। अरे हम ना पियब अम्मा, लेके जा, हम ना पियब, हमारा खाए पिए के ना मन कहत है। अच्छा, दोई कबार तनिया दलिया ही पी ले। नहीं, हम ना पियब। ना पीबू? नहीं, हम ना पियब। अब देखा। चला, अच्छा। तब मुँह धोइ ले, मुँह धोइ ले। पानी। जा, हम मुँह धोइ लेब, जा। जात है। माई ना खाइन हो खाना। अब मैं दूसर जुगाड़ लगावे के परे। गुस्सा त इतना लाग है, दवाई ना के ले गया, नुकसान भा, खाइन ना माई। अब हमें दूसर जुगाड़ लगावे के परे। हे बेटवा, इहाँ आउ त सुन त। पता न का माई चिल्लात रहत हरदम। आए। आवा, इहाँ आवा। का? कहत हई ना, दवाई ले गए, खाए से ना। तो का करी? लाग ओके ले आए। हाँ। हमार मन कहत ना, एके लेके जाता, सीधा सुई उई लगवाए देता, डॉक्टर संपर्क करता। अच्छा, अच्छा। सुई उई लगवाए देता, खलास हो जात। हाँ, हाँ। हाँ। ठीक है, तो हम जात है ना। जा। हाँ, चला। माई, लड़किया त हम तोहार होवहिन देत, चाहे एक नरी सूत लग जाए, कौनो न कौनो जुगाड़ लगाई, लड़किया तोहार खलास कराई तबई छोड़ब। ए आई हैं हमें सिखावे। हे हो। का हो? सोचत है यार, तोहे चलित ना बाजारे घुमाई देइत, तोहार मूड़ उड़ पिरात रहा, तनिके दवाई देवाई देइत अस्पताल में। आज का हुए, हमें तू घूमे लिया चलत अरे का भा हो, हरदम नाराज ना रह जात, चला आज घुमाई देई। तोहार माई नैहरे ससुरे जाइन नाई देतिन कामे के मारी, कैसे घूमे जाए अरे तो माई से ऊपर हम हई, तोहे घुमाई दे तनके, जौन जौन काबू कचौड़ी पतन काऊ काऊ बतावत हूँ, फुलकी, पीठा, जौन तू तेज खातू, लवंग लता। चला हमें पूड़ी पानी खियाई दे। हाँ, चला तोहे घुमाई देई। चल तू कैसे तो काम बना। चला। आवा चल। और दवाइया तोहे सोचे पहले अस्पताल में दवाइया देवाई दी, ओकरे बाद घुमाई। आवा चला तोहे सुइया दवाइया देवाई दी। साहब। बोल भाई, बोल। तनिके तोसे हम अंदर बात करे चाहत रहे। चल बात कर ले भाई। चला। ये तू बैठी रहो, हम डॉक्टर साहब से बात करके आए। चल भाई बोल, क्या बात है? डॉक्टर साहब, हमरे घरे वाले ना लड़की से राजी ना हैं, कौनो हिसाब से खलास कर दे। और तू बच्चा गिरवाना चाहता है? अब साहब सीधा सीधा का बताई, अपन समझ ले। मतलब गिरवाना चाहता है? सहमत है ना? I am agree, sir. चलो मैं ट्रीटमेंट देता हूँ, बच्चा गिर जाएगा। ओके सर, ट्रीटमेंट। आओ बैठो, थोड़ा राय बात और ले लें। साहब चला जाए, डबल राय बात का लेबे, चला। एक बात बताओ, तुम बच्चा गिरवाने के लिए सहमत हो? चुप रहो यार, तुम बदतमीजी कर रहे हो। तुम्हारे काव साहेब? जो तुम्हारे पेट में बच्ची है, उसे तुम खलास करने के लिए तैयार हो? नहीं यार, तुम साहब। बदतमीज हो क्या यार? हमें तो सर्दी जुकाम हुआ, हम उसके लिए आए हैं दवा लेने। नहीं, ये तो तुम्हारी बेटी गिरवाना चाहता है, उसे खलास करना चाहता है। नहीं साहब, हम अपना बच्चा नहीं खराब करेंगे, वो मेरी जिंदगी है। का साहब, काहे ओके बताइ दिए हैं? यार, तुम बदतमीज हो, सहमत नहीं है, तुम बच्चे गिरवाना चाहते हो। यार, एक पैसे की सेंस नहीं है। तुम तो मुझे मेंटल लग रहे हो। भाग जाओ इधर से, कभी दिखना मत मेरे हॉस्पिटल में, भागो इधर। पता नहीं कहाँ कहाँ से आ जाते हैं। इधर पत्नी पता ही नहीं है, इधर पति साला बच्चे गिरवाने के चक्कर में पड़ा है। करे। का रे बेटवा, काम होइ गया? आइ गी ना घरे? आइ गई, गई घरे में। हाँ, काम ना भा माई। नाहीं भे? ई ना सोचत हऊ, केथा बिदा हम अकेला आए, केथा बिदा अकेला आए है? केथा बिना? हम डॉक्टर के साहब के गए अंदर अंदर समझाए देहे। अच्छा। हाँ, पूरा उन्हें बताए देहे, लेकिन यह बताए ना पाए कि डॉक्टर साहब ओके जिन बताया। हाँ, हाँ। आए के बाद डॉक्टर साहब ओसे परमिशन लेहे लागेन। हाँ। तुरंतै सुने के बाद भाग गए। भाग गए? हाँ माई, भा ना। हाँ। हमें बहुत तेज डॉक्टरवा डांट देहेस। डांट देहेस? हाँ, बहुत डांट देहेस। मतलब एकरे नाते तोहें बेइज्जत किहेस? बहुत बेइज्जत करेस, बहुत बेइज्जत करेस, जाए दे, जवन होए अब का आज से बेटवा एक बात बताई। हाँ। ऐसन करा कि ओकर दाना पानी एकदम बंद करा। सही कही, ताकि जवन सपना सजा है ना दुनिया में होबे न करे। बस। हाँ, जैसे काबू वैसे करब। आज से इनकर दाना पानी बंद करा, इनकर सपना है तो हम पूर होवही न देब। अच्छा, ठीक हो। हाँ। ठीक हो। चला। चला। हे बेटवा हे। का माई? चेक कराए के आया है, अबे तोहरे आँखी के ठप्पा नाहीं खुला है, जाए के काजू बादाम ले आवा, सबेरे सबेरे सेब ओब लिया के द पतोही के, हष्ट पुष्ट जी बच्चवा होइ जाए। हाँ माई, सही कहत है, जात है तुरंत। का को लियाई? 1000 रुपया ले ली, तुरंत जा काजू ले लिया, बादाम ले लिया, 1 किलो सेब ले लिया और सबेरे सबेरे ओके नाश्ता देवा करा। चल माई, ते पैसा वैसा जिन टेंशन जिन दे, हमरे खाता में 1000 रुपया बा, हम ले लेते जाके। तुरंत जा लेके आवा। ठीक बा, जात ही माई। ओकर सेवा शुरू करा। ठीक। एकर खियाल नाहीं रहत। नदिया गाड़े के हम जानत होइत न, हमें बच्चा खराब करे बिना लियाई जात त हम गवाइन होइत। इतना बड़ा पाप हो हमार। ए माई। का अम्मा? भाग गया हॉस्पिटल में से। का करी? छेड़ पकड़ी है क्या? छेड़ पकड़ी है का? गई रहू वहाँ से ना, बेटवा के बेइज्जत किहू डॉक्टर के सामने, भाग के चली आऊ घरे बैठू है। आज से सुन ले, तोहार दाना पानी बंद, और झोला बिस्तर उठावा अपन यहाँ से हटा, तोहार यहाँ जरूरत ना, यहाँ रहा ही नहीं देब हम तोहें। बेटवा तोहार इतना भगवान के बाप है, त कहन बेटवा गढ़ी ले होते जब बिटिया बात है। बात तो जिन लगाऊ, हट के चली जाऊ, दाना पानी त हम देबे न करब। तू हटा यहाँ से, तोहार यहाँ रहे के जरूरत ना बे। दाना पानी न देबू हम, लेकिन नैहरे जाब न। जा चाहे न जाए, यहाँ तू अपन झोला मंतरा उठावा, हटा, चला हटा, चला। झोलवा में का रखा बा? झोलवा तू धइल ना, हम ना जाब नैहरे, हम बिटिया होवाइब त ही होवाइब। हटबू? हट के जा। ना हटब, ना जाब। ना जाबू? नाही, हम ना जाब नैहरे अम्मा। ना जाबू, तोहर हम जुगाड़ बनवत है, तोहे हम रहत हइये न देबी हैं। तू हमें मार नहीं अबू चले, लेकिन हम जाब ना, हम बच्चा ही पैदा करब। मारी काहे के? इनाय सोचत तोहर दाना पानी तो पइबे न करबू, तू अपने आप यहाँ रह जाबू। पोता होए खाली सज बज के पढ़ाई जाए, पोती होए एक लोटा पानी लिया के दे, ढकस लेबू दुपहरिया में। तू हमार जवाब जिन लगावा, तोहे यहाँ हटा, यहाँ रहे के ना आइबे, हम जानू कि जाए। अरे हमार सास है, अगर तोहार सास होए तोहे हम खेद देत। आहा। तबै तू हमरे ऊपर चढ़ाई जात हऊ, चढ़ाई ना देब ना। माई रे, जल्दी आओ। आ गया? हाँ माई, जल्दी आओ। अच्छा, अच्छा, आ गए। काव काव लिया है ललवा? माई, एमे काजू, बादाम, किशमिश, पिस्ता कुल हौ। अच्छा। हाँ, और आराम से ओके खियाओ कायदे से, 1 किलो बर्फियो हौ, थोड़ा थोड़ा का पीस देवा कर। भाभियो के छोड़ के काजुआ, बादामवा, बर्फिया दे दी। चुप रहता, भाभी खियाई, भाभी के दाना देबे न करब, चुप मार के लेके चलत है, वही खियाई। चुप, भाभी के नाव जिन लेवा कर। चल अच्छा जो। हे दुल्हन, हे का करत हऊ? हे अम्मा, हे बोरियो छिटाइल रहले, हम कहीं ढंग से सिमेट के रख दे हूँ। सिमेट दा, हला सुना। बेटवा से मंगाए है। देखा, ये करिए झिल्ली में ना, एम्मा। ठीक बा। छोहाड़ा हौ, काजू, बादाम। ठीक बा अम्मा। और या देखा, सेब हउए। के के अम्मा? तोहई। हमें बदे? हाँ, सबेरे सबेरे गौस खाए लेवा करा। उ तोहार जवन जेठान हौ, हाँ। ओकरे देखाऊ जिन, झिरखिरी न देखई पावे। अरे अम्मा, तू टेंशन मत ला। हाँ। हमको हम छिलका तक उनके दिखाई न देब और सेव संतरा देखे देब। हाँ, चुप मार के खाई लूहू और हाँ। कायदे से रख देहू। ठीक बा। अपने बड़की पेटी में। ठीक बा, खा। ठीक बा अम्मा, हम खाई लेब अच्छे से टाइम टाइम। टाइम टाइम सबेरे सबेरे खाई लेवा करा, कहत हई न, देखइ न पावा, गौं से जोगए रहो। हाँ, हम जात हई। हे दुलहिन, हे अम्मा। का हो दीदी? हाँ, ई झाड़ू रखे रहे, पावत नाही बरंदवा में। दुअरवा पे होई झड़ुआ जलेला। ई का है, हे झोलवा तू का करबू देख के, छोड़ा जाए दा। तैं देखइ दे। दवाई आल हम। देखी, अरे हमहू के देखाई दे तुम, दवाई चीज है। कैसन तू सब काजू, छोहारा, बादाम, मुनक्का, नारियल, किशमिश, ई कुल का हुआ आइबे के? भयल, हमरे बेटवा होइए त हम ना खाबे, तोरे नियर बिटिया बा का? आउ ये अम्मा, हमहू के दे दे, हमरे लड़के होइए जौने गोर के होय। चुप रहा चाचा, आउ वो खोज चली जा, जा नमक रोटी खा जानू। हे अम्मा, तोहार गोड़ धरी, दे दे हमहू थर के। ए बूढ़ा, हमें दे दाना देबन करब, काजू बादाम के बतिये छोड़ा, तू हट के जा, जमन करे यार उहे करा। लेकिन हम मरब न, खाब जरूर। बेटवा हमरे होवइया है, आ खाए बदे यू दौड़ी चली आवत है। जाओ ना, ई देखी, उही बिना हमाई दे दे अम्मा, हमाई दे दे अम्मा। इन्हें जाना था, दाना त अम्मा देबन करी, खाना। वहू का बोझ संभारा, इनकर बोझ संभारता रहा। हाँ। यहाँ हमार बेटवा आए तो सबकर दल संभारी, सबके खियाई पियाई, कमाई धमाई। हाँ, चला अम्मा। चला, आवा। हमें गरी छोहारा मुनक्का भल भल न दही, हम खनवे खाए के जी लेबै। हे हो, हे हो, ई का करत हो? हे दुलहिन, हमें खाए दे अम्मा, हमें खुदे नहीं खाए देत है। रोटी का जनी कहाँ चोराए दिन। पूछ के खावा कर जानू, अम्मा कहले हैं कि तोके खाना ना खाए के ना बा। हट, छोड़ा, छोड़ा। रोटी का जनी कहाँ चोराए दिन, दलिये भात खात है, खाए दे दुलहिन। नहीं, मत खा, मत खा। तोहे ना खाए के बा, तोहे हम ना खाए दे सकी, समझो? ना मानत हो। हे बूढ़ा, बोला के दे, दे दुलहिन, ए दुलहिन, मोर दुलहिन हाथ जोड़त है। दे दुलहिन, बहुत तेज भूख लाग बा, हमार बच्चा पेट में सुखाई जाए दुलहिन। बिटिया पैदा करे आल हो, झंखा खाए भी। दे दुलहिन। नहीं, हम ना दे। अरे दुलहिन, भगवान ही बेटवा बिटिया पैदा के हैं, हम तो मनई है, हम तो कहीं का नेत करत है। नहीं, हमें बूढ़ा मना करे हैं खाना पानी तो अरे दुलहिन, हमहू तो हूँ, केहू बिटिया है, केहू जिया खिया से पखे के अम्मा के पतोही बनाई दे, दे दुलहिन। नहीं, हमें खाए के बा, हमें लड़का होइया बा, लड़की होइया बा। हट तो पहिले, तोहे खाना वाना ना खाए के बा। तू सोझे ना मानबो, दुलहिन, दुलहिन कहत आई, देत नहीं है हमरे। ई बतावा। हम तो लिया लग के नहीं। नहीं, नहीं, पिए न दे। छोड़ा, छोड़ा पहिले। हम पियब, हम पियब, हम पियब, हम दाल पियब, हमरे भूख लाग बा। हे बोहरखो, तोहरे तो बिटिया होए वाले बा। आ केकरे सहारे हऊ? तोहरे नद्दी गाड़ू है, एक पैसा कमाते ना, कुल हमरे आदमी के। अरे, हमार बिटिया अपने नसीब से आए। अरे हो, पिए न देब हम तोहे दाल वाल। बूढ़ा के हम अब्बे बुला के लेके आवत हई। यू मत दाल, बोलावे जा। तू तो लागल बूढ़ा बूढ़ा हो। हाँ, जब तक बूढ़ा ही तब तक हम मार देई। बहुत तीत बा राम, कनवा से धुआं फेंक देब, इतना तीत बनाई देब, लागत हमरे मिर्चा छोंक देब का दुलहनिया। अरे राम, अरे राम, पनियो ना लेके बैठे, बाल्टी से पी लेई। आह, थोर का और। कुल टाटी फरका गिर के देखा कहाँ गोरू बन्हात हन। हे अम्मा, हे। का? देखा बड़को का करत हइन। का करत हइन? दाल चावल लेके खूब सरपट के खात हइन बाहर में बैठ के। अरे तहूँ के कहे तई मालकिन है कि तो तई देख कि तो हम देखी। हमार उ सुनतइ न हइन, कहा दे कि तू बड़ी आलू रोके वाली, हमार नाई बा, खींच के खात हइन। जवन हम कही ओका पूरा अधिकार तई जमाओ ओकरे ऊपर। तई के हम मलकिन आज से बनाए देत हई। उ न खाई पावे, न कुछ रहई पावे, न लेई पावे, जितना कही उतना चढ़ के ओके मने करा कर। हाँ, तो चल के कह दा उनके सामने, तबे उ हमार सुनिहैं, नहीं तो हमेशा तोही के कहत हैं कि जा अम्मा का जवन कैली है, कैली है। चल तू ना। अच्छा, चल, चल, चल आवा। देखे, आ। आवा अम्मा, देखा, देखा, सरबर सरबर दाल पियत है। या देखा, या देखा, या अरे देखा। अम्मा, थोर का अम्मा खाई दे। ए अम्मा, थोरे बचा, थोर का और खाई दे अम्मा। एक दाएं समझाई दे है, तोके खाई के नाई बा, हम आपन दाना पानी ना देब। सारा दाना खाई खाई पहलवान भई है वो। देखा, देखा, देख लिया, देख लिया, देख लिया। थुक, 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 थुक। हम खाई ना देब तोके खाना। हाँ, ऊपर आवत है थुकाई। कैसे ना मानत है ताई? आखिर तई मार के हाथे तोके ढकेल के सूखी रोटी देखा, काहे ना खात हो? देखा, अब पानी लेत है यहाँ, बाल्टी से पानी पियत है। बाल्टी से पानी पियत है, देखा से कम परत है ना, इनके बाल्टिये के पानी चाहिए। तोहउ लागल बूढ़ा के कुछ हऊ का ज्यादा पिरियात है। काहे ना? तोहउ ना खाई देत हऊ हमका। पतोह हई, बेटवा होए वाला हमरे हऊ, त का करी? तोहरे बेटवा होत हम्मे का करे? सुन ले, सुन ले, हम बतावत है। आज तोके पूरा मलकियाना दे है, जैसे उ कहे वैसे तोके करे के बा। हाँ। तो रहियो जल्दी करे, घबरात का हऊ? हमार त रहिया करे का भा तब? हमार जोवा आई, मर जा। तेरहियो में जवन लगी हमहीं लगाइब, जो कि हम मलकिन बनत है ना, तेरहिया में उनके जवन लगी हम लगाइब, बाकी तोहर बियाह, तोहर जौन बिटिया होई ना, ओकर हम बियाह तुम्हरे बिटिया बियाह हम रहत करे जानो, हम अपने बिटिया बियाह कइ लेब, हमार बिटिया निक होए। बिटिया होए, उहे देही आग भौरा। तू रहाई दे, बनाई रोटी पोए गोल गोल, हमने भी खाब। अरे राम रे, बिटिया हमारी रानी है। हे अम्मा, अम्मा हो, ई बतावा, ई केकरे भरोसे बिटिया हो आवत है? केकरे भरोसे हो आवत है रे? अपने, अपने उनके। उनके? इतनी बेला त कुल अपाड़ भा बा। उहे बेटवा न रहा होता त कुछ न पाउतू, दाना पानी, दालो बुन्ना नहीं आवत, सब्जियो नहीं आवत। अरे हमरे वो कमइहीं जब होइ जाए त। होइ जाए तब कमइहीं। अपने पेट जियाई पहाड़ भल बा, कौन कहाँ से लड़की होवा के ओहू का सुन, सुन, आज से सब कुछ बेटवा भा नाय, घमंड इतना बड़ा बा, बेटवा होए कमाए खियाए चाहे पगले होए। सब कुछ आज तो तोर बंद। अब आज तोर परानी कमाए, तब हम जानी देखी त काऊ तो कलिया कमाए। हम तोहसे मांगब ना, हमार परानी कमाए तब न कमाए तब। लेकिन हम जब तक जियब तोके रहउ न देब, तोके रहउ न देब, इहाँ रहउ के ना। काहे जल्दी से मर जा तू, तब हम रहित। हम ना मर जाब हम, लेकिन जब तक जियब तोके रहे के ना बे, इहाँ तोर गुंजाइश ना बे, न दाना, न पानी, न रहना, न खाना, सब कुछ बंद तो। लाइन बाटे जा, तार छुई के मर जा। अरे तोहरे कहे बूढ़ा मर जाए, तू ही कहे नैहरे चली जा, तू ही हो तू बिटिया। नैहरे का करे जाई? नैहरे ना जाबू? नैहरे में जाई अपने माई बाबू के बोझ बने। काहे के? इहाँ बिटिया होइबू त इहाँ हमरे सास के हमरे पर ना बोझ पड़ी? तोहे हम इतना भारी है कहन, तोहे अपने नैहरे चली जा, तू का हमें देखत हऊ? बहस जिन करा बैठ के, हम जैसे कही से सुना, हटा यहाँ से बहुत जल्दी। हे भगवान, इनकर दुनू जनी का आँख फूट जाए। देखा? हाँ, तोहरे कहे, तोहरे कहे मन के फूट जाई। इतनी जबरी अपने मन के भाई हैं, सबकर आँख फोड़त रोटी खियावा करा कि इनके बिटिया इतनी कमजोर पैदा हो हे भगवान, इनकर बेटवा पेटवा में रह जाए, हमार बिटिया निकर खेले ले आ गई। इनकर बिटिया खेले ले आ गए। जा खेलवावा बिटिया। बुढ़िया गोड़वा टूट जाए। तो हरदिया न पकाई के देब। पिसुआ छुआनी बैठा कुछ ना, न सुखे रोटी ना पूछे देब। हम नलका चला चला पानी पी लेब, चला। हैं, जा। तो हम नलकवा में हलाई देब। नलका में मत हेलू, जाके कुआं में बाल्टी से पानी निकाल के पियो। अब बाहरे वाली मड़ई में रहा करा, घर में ना जगह बा तोहरे बदे। बिटिया हो आवत ही ना नहीं। एके घरे में ना हलाई दो, ताला कुंजी मार दा। अब हम जात है खेते जाब, अब ई हलाई ना पावे घरे में आज से। एकदम कुछ ना छुए दे। हाँ, कुछ ना। हाँ। बिल्कुल एकर देख रेख करा, देखी कहाँ रहत है। ठीक बा अम्मा। अपने मन के बाटे, हम रहे देबे न करब। चला अम्मा, भले ना खाए, खाए ना दे, एक गैया के ना दे, गैया खाए, बिल्कुल बछवा भी आई। सही कहत है। हाँ। एके खाना हाला ले चला, गाय के ना चलाए दे, गाय खाए। डाल दा, कल के हमारे लड़का है तो दूधवा कहाँ से पी? सही कहे, हाँ। गाय तो पी ना, गैया के दूधवा। हे अम्मा, हे। का बहनी, का? हे अम्मा, हमरे पेटे में न लड़की बाटे, हमार बूढ़ा चेक कराए हैं, लड़की बात कहत हैं, खा पिया जिन, जिया जिन, काम बल्बे खटावत हैं, सोचत हैं इतना कराई, इतना कराई, एकर जन्मे चला जाए। अम्मा, हमहू दे दे तू, लइए खाए ले, बहुत तेज भूख लाग बा, खानवा पनिया ना खाए देत है। खानवा ना देत है? नाही अम्मा। हमारी यहाँ बिटिया देखा, हम लाई चबात है, तू लाई चबा ले, अब्बे आओ। लम दम, हाँ। सजाइए बेला भवा इहे खाए ले। हाँ। अम्मा, आज हम कइयो दिन से ना खाए पावत है। खाना बन जात हमरे, तब तो हम खियाए, वही दिन खाओ। हाँ, अम्मा, पाँच हाथ पहिया हमें दियो। देबै हम। ई आओ ना, हम तुम्हें खियाए, जानू। अरे राम, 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 राम। अम्मा, गुल्ला। गुल्ला तो ना जाए लेता है बिटिया। मजा आ जाता। ज्यादा नमक चाट के पानी पी लेबै। ए बहनी, तू आओ, खाना ही खाए लू, जानू। अरे राम, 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 राम। हे भगवान, हे भगवान। हे अम्मा, हम तेज तेज खात है, मैं नजर आऊ जिन। नाही, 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 नाही। एक मारा गुड़ा ना दे बानी और कुल खाई जा तू। तब हम कहे कि रह दे गुड़ा बहनी। अम्मा, बहुत तेज हमरे भूख लाग। अच्छा बहनी, ठीक बाटे बहनी। हाँ? अच्छा, हम संझा खाए तो खाना पाँच पान, हम छह हाथ। ए अम्मा, पाँच कलछुल दाल दे दू अम्मा, आज बहुत दिन भूखा नहीं। अच्छा, हम देबै सात कलछुल देबै, पाँचे नहीं। अब पाँच छह रोटी, सात रोटी दे, तू खाऊ खूब। ए अम्मा, तनके लहसुन मिर्च छौंक दू और खवाए। हम छौंक देब बहनी, छौंक देब। हमारे बोआ बाटे। हाँ। हमारे बोआ बहनी। ए अम्मा, हमार बूढ़ा न जाने, हमें चोरी दे दो। बताई न, केहू से न बताई बिटिया हम। तू आए हमारे यहाँ खा लेबा का जाने? हे अम्मा, और एक दिन ना हमें चूरा दूध भेज दे दू, खाबे। उहो दे देबै हम। हाँ। भैंस लागत बिटिया हमरे। अम्मा, आज हमने चार पाँच दिन से खेत में जाई तो चोरी चोरी ऊख चुई के जियत है। अरे मोरे राम राम, हम बिटिया खियाई तो है। हाँ। खियाई, कब्बो जिन। अम्मा, तोसे इतना बात बतावत है, नजर आऊ जिन हमें जिए दो। नहीं, नजर आई ना बहन, बताइबे करब। जानो? न नजराए बताए न बहनी, जानो? ठीक बा अम्मा। हाँ। अम्मा, अम्मा, कहत है नैहरे चली जा। नहीं जाऊ जिन, हम बाटी ने। अम्मा हो। तो खियाई। हमार माई बहुत पहिले मर गई, हमार बाबू दूसर ले आई हन, कैसे जाए नैहरे? तो हम बाटी खियाई ना। हम तोहे खियाई। ई खियाई, तू ही रहू हमारे लगे, जानू? अम्मा, हमार बूढ़ा तो लतियावे तब सहि लू, लेकिन हमें खियाई दो। सहि लेबै। चाहे जितना कही हम कुल सहब। कुल बिटिया हम सहि लेबै, लतीला तो कुल खा लेबै। हम, हमार बूढ़ा ना रस्सी हाई का टाइम देहिए मजबूत है, बहुत तेज मारत है। कौन? अरे बाप रे बाप, का करही बिटिया, हमार पैबो न करही, हम बड़े ऊँचे बाटी। अम्मा तनी मारे तो सहि लो, अम्मा खाना लेकिन दे देवा को। लेबै बहनी, सहि लेबै, खियाई खूब। तोहर खियाई तनिका। अम्मा, हमार बूढ़ा हुआ आवत है, हम जात है घरे। अच्छा, जा बहनी, जा, जा, जा। तू ना, हाँ? दौड़ दौड़ करबू, हम आई जाब। अच्छा, जा। हाँ। जा, तो ठीक बाटे। जब खाना बना ले, दौड़ दौड़ कर तू आऊ। हाँ, बस खा। हाँ, तोहार आवाज सुनब ना, हाँ। हम अपने पिछवारे कहीं कोलिए कोलिए आ जाब, बोरिये ओढ़ के। ठीक बाटे, ठीक बाटे, जा। जा बहनी। मम्मी। का दुलहिन? हे मम्मी, चल तू हमार अल्ट्रासाउंड कराई दे तू आज। तू कहतू न त ना हम जानित, हमरे ना खियाल बा। हे मम्मी, हाँ? 6 महीना हो गल, तनी तनी डोलत बा, त हम कही तनी चेक करा लें, वजन वजन कैसे बा बच्चा का अंदर, जनते हऊ, आज हम केऊ दिन से सोचत हई तोहरे बारे में, बड़ा टेंशन बाटे, सोचत हई व्यवस्था कई लेई, तोहर चली अल्ट्रासाउंड कराई देई। हमें बहुत टेंशन बाटे, जब से हम सुने हई, हमरे खुशी के मारी अमात ना आइबे। हरदम तोहरे बारे में सोचित है, खाए के बारे में, पिए के बारे में, अल्ट्रासाउंड के बारे में, दवा दारू के बारे में, हम हरदम सोचित है। चला, चला, हम चलत हई अल्ट्रासाउंड तोहर कराई। चला, चला कराई दे अल्ट्रासाउंड, चला। चला, आवा। चला अम्मा, चला। चला। खाइल गऊ माता, हमरे पेटे में ना लड़किया भा आशीर्वाद दो निक निक खा। हे अम्मा। का हो? कहाँ जात हो दुनू जने? ए, हमने कतौ जाई, टोक देत हूँ, चाहे जहाँ जात होई, अरे तोहसे अम्मा, हम लिया चला, बारात पहुँचावे जात हो का? जात है के अल्ट्रासाउंड करावे, बारात पहुँचावे ना जात है। अम्मा, हमहू के लिया चला, हमहू जान जाई, हमरे पेटवा में बिटिया बा, कैसे बा, जैसे ना का हाथ गोड़ कुछ सही बा कि नाहीं। हाँ, जब हम चलिले तबे कूद पड़त हऊ रस्ते में। धड़कन उड़कन बढ़त बा, घटत बा, अम्मा चला हमरो देखे चेक करवाए दे। चुपई रहू। हे अम्मा, अल्ट्रासाउंड में हमरो करवाए दू, कहाँ जात हऊ? कहा था अल्ट्रासाउंड तोहर न होए, काहे तू हरदम दिक्कत देत हऊ? न होए तो न होए। अरे अम्मा, पैदा होइ जात बियाह गवन जिन, केहू जिन पढ़ाई लिखाओ, लेकिन सम सोझ तो पैदा होए। सम होए, चाहे सोझ होए, चाहे मरतंगही होए, एसे हमसे ना मतलब हौ। तू आपन जियावत हौ तो आपन करा। नाहीं अम्मा, मोर अम्मा लियाए चला अम्मा। अच्छा, मोर अम्मा, रहे दे, बैठे एक्कई अल्ट्रासाउंड कराए द अम्मा, तीन ठो, तीन ठो जिन कराऊ, एक्कई कराए द अम्मा। लियाए तो जाबन करब, करावे के बतिये छोड़ा, छोड़ा हमें, हम जाई। नाहीं अम्मा, तो ए अम्मा, चला, लेट होत है। एक चल, अम्मा कराए दे। खड़ी हो जा, खड़ी हो जा, छोड़ा। एक तू बहुत मन ज्यादा बुझावत हऊ। जब हम चल देई तब अगवे कूद पड़त हऊ। अम्मा लियाए चला। देखत हऊ हो, धइक लटकी बा, जहाई नाहीं देता। नाहीं, न लियाई जा, छोड़ा। रोवत है, नकल बनाए हैं, जहाँ जाए लगा वहीं। नैहरे जा तू, कहे ना, वहीं अल्ट्रासाउंड कराए ले तू। काई तोहर नैहरे क्या तू सटी हऊ, तो हऊ कहाँ चली जा तू? हमरे बेटवा होइया बतबे हमें अम्मा छापे हैं, तोहरे नहीं बिटिया होइया बा हमरे। का जनी का, हम तो बेटवा होए पहुँचते का ईंटे पाथे लागे का तू खाए लगबू? और का? काहे के तई इतना काल मचाए है रे, हम कतौ जाइत है, कैसे जाई, कैसे ना, गाड़ी घोड़ा अब है, रास्ता में का होई, का ना होई, काहे के तई हमें ना मानत है, छोड़त है। जौने टेम्पू बैठे जाओ, टेम्पू ये उलट जाए। हाय हो अम्मा, ई कहत हई ना कि शुरुए समय सरापत बा, का होए, का ना होए। भगवान, अब का होए? ले अम्मा, धीरे से निकल चला, इनके ऐसे छोड़ दो। अब वो चली गई तो ही ना जाए दे, तू जा अकेले कराई आवा, ना जाए दे। नहीं, हम कैसे अकेले, हम ना पाड़वा देखे है। छोड़बे रे। अम्मा, अम्मा लिया चला मोर अम्मा। एक दाईं कह दे, हमार मूड़ जिन पिरवाओ, ना लियाई जाब त ना लियाई जाब। छोटकी के डर के मारी हमें ना लिया जा, तू का ओकर डेरा, तू का ओकर दुल्हा कमात है। छोटकी के मारी नाहीं, छोटकी के भगवान दूसर दिन केहे हन, ओही बिना छोटकी के लिया जात है। हमारा दूसर दिन बा अम्मा। तू छोड़ द हमें, हम तोहर दिन ना सुने चाहत हई। हमार बिटिया होए ऊपरी पाते तोहे लोवा न बनाई बनाई दे। छोड़बे कि ना छोड़बे, छोड़बे कि ना छोड़बे? काल मची हैं। बुढ़िया ना, अगर हमरे लड़की पैदा होई के बुढ़िया बेराम रहे करे मुँहे में अपने बिटिया खाते पानी न ना आवे दिए। ये कौने चक्कर में बूढ़ा कुल दांत झर जाए, तबे निक बा। इनकर दाँत कुल झरि जाए, भगवान जूसै पिए। बूढ़ा हम्मै ना लियाइ गइन, छोटकी के लियाइ गइन। चल भाई, अपने उनसे कहबै, आज हाथ गोड़ जोड़ के कहबै, हमरे अल्ट्रासाउंड करावा। निराय लेई भइया, दुनिया के पियाज लग गा, हमरे अबहीं परई बा, पता न कहिया हमार नंबर आए, पियाज लागे। माई त पता न हमरे कहाँ गई, देखात ही ना। हे हो, हे, हे। का? हमार चला अल्ट्रासाउंड कराई दा, अम्मा छोटका लियाइ गइन, हमका कहत हइन तू जिन करावा, चला हमार अल्ट्रासाउंड करावा। हम तो सोचत हई कहीं तैं मर जियो, तोसे हमसे ना मतलब न, माई क जब तैं कहा ना मानी, हमार कहा ना मानी, त काहे तैं? अरे लड़की होए त का तोहे डैडी के एक लोटा पानी दे। हमर डैडी कहा के ना मतलब बा। नहीं, चला हमार अल्ट्रासाउंड करावा, लड़की लक्ष्मी होती ना, ऐसे ना, हमार लक्ष्मी अच्छमी ना चाहे, हमार लड़किया चाहे। हम तोसे खाए पिए भी ना कुछ मांगित, लेकिन हमार अल्ट्रासाउंड कराई दे। लगाई दी दुई ठे? दुई ठे ना तो 10 ठे लगाई, लेकिन हमार अल्ट्रासाउंड करावा। न कराइब, न कराइब, न कराइब। तोहार हाथ जोड़त है, गोड़ धरत है। अल्ट्रासाउंड कराइत कहत है। न कराइब। कराइत कहत है। तोरे बिदा हमें पैसा ना, भैया कहे तुरंत करवाई देब। ओकरे लड़किया बा, तोरे लड़की बा, कौने दिन रात का आए, हमार बेटो हो जाए। डॉक्टर साहब झूठ बोला होई, डॉक्टर बनत, अफसर बनत, हमार सरवा सेवा करत, तोरे चक्कर में पड़ गए, हॉस्पिटल से भाग गया, खाना में दे गए माई, तब तै ना मानी, तै कुल बहुत बड़ा साइंटिस्ट है, तोरे तो कुल पता चल जात बा ना। नाहीं चला, लड़की लक्ष्मी होती, नहीं से नाहीं काहे के जौन पहिले लड़के होतन। तै तो भच्छनी है, तै तो भच्छनी है, हमें जिन कहो भच्छनी की जगह। लड़की से लड़के होतन, भगवान प्रसाद है। प्रसाद, प्रसाद जिन हमें सुनाओ। हाँ। नहीं, न कराइब। कराई दे। उठाए ले बहा का था, हट जाओ हमरे लगे से, हट जाओ हम यहाँ से। कतई न हटब, हमार चल अल्ट्रासाउंड करावा। तार अल्ट्रासाउंड कराई, हैं? अल्ट्रासाउंड करे पैसे खर्च करबू, हैं? लड़कियो नहीं है। हैं? उ लड़किए भी न झंकत, हमरे लड़किए होइ जाए, तू ऐसे काहे ठुकरावत है? अल्ट्रासाउंड करे, हैं? हैं? अल्ट्रासाउंड? अरे मारे, अरे मारे, अरे मारे, अरे मारे। हाँ, इन अल्ट्रासाउंड करवावे, रुपया मार फूंके जात हइन पानी में। बिटिया हो आवत हइन, बिटिया लेखन चाटब। चल।